बड़की अम्मा, वैसे लड़किन के बढ़िया रहत है, शादी के पहिले पापा के परी और शादी के बाद घर के लक्ष्मी। और लड़कन के? और लड़के शादी के पहिले बाप से मार खात हैं और शादी के बाद मेहरारू से। तू दहिजरू क पूत यह कुल करत हो दिन भर। मम्मी, कुछ गलत थोड़ी न कहित है, नुकसान करो आन के और बात बोलो छान के। काम धाम कुछ करते नाई हो दहिजरू क पुतऊ, इहे खाली तू दिन भर बतकही छाटत हऊ। आई भागो बड़की अम्मा, इतना गर्मी है, देखत ही, यह आई के गांव के बहरे बैठी हूँ पुलिया पे, देखो कितना बढ़िया ठंड ठंड मस्त बयार लागत है। कल्हिया कान का बोरम बान्हे तो रहे, लई जात रहे बजरिया कोरिया बेचे। जहर बेचे लई गए रहन। तोहार सामान लियही लायक नाई है, दई देबो दुई नंबर वाला, कामई न करी। नाई नाई सुखे काका, तू लई लियो, खाए के देख लियो, काम ना किहा तो पूरा पैसा वापस। हम जितना सामान बेचित है, सब गारंटी वाला बेचित है। कल्हिया गए रहन पैरासूट बेचे, एक जने कहिन, "कहो भैया, नीक वाला हुए?" तो हम कहन, "एक दाई कूद के जहाजी पहिके देख लियो, अगर ना काम करी ना तो पूरा पैसा वापस।" तू दहिजरू क पुतऊ इहे कुल दिन भर करत हो, पढ़ाई लिखाई का ना कहो, पढ़ाई काहे नाई गए रे? नाई जानू मम्मी, कल्हिया हम गए रहन तो बात ऐसन भवा ना, कुल लड़कवन का वजन करत रहिन स्कूलवा में, तो हम आज यह लिए नाई गएन कि कहूँ ऐसन ना हुए कि बढ़िया रेट पावे, बेच लिए हम। अरे, उ बेचे खरती नाई तौलतिन बे, सबके तंदुरुस्ती, सबके स्वास्थ्य देखे खरती तौलत हिन। हम जानित है बड़के बप्पा, उ स्कूलवा जाए के मारा बहाना मारन है। हम तो कहत रहन ना कि पानी वानी तो बरसते नाई है और गर्मी इतना जोरदार हुअत है, तो एक काम करो, बिहान काल कलौटी खेला जाए। कवन पता दयू मनसाइन जाए। ई कवन बात होए रे सुखवा? अरे सरे, काल कलौटी खेले पानी बरसी रे? अरे आस्था रखो, हम मानित है, लेकिन ये अंधविश्वास में ना परो भैया। सही कहो बड़के बप्पा, पानी बरसत है जब मानसून आवत है तब। हाँ भैया, और यहर पानी नाई बरसत, दयू जीव लिहे लियत हैं, और वहर लाइट वाले भैया लाइट नाई देते, वहर जीव लिहे लियत हैं। करे कलुआ, ई लइटिया कहाँ से आवत है रे? हमरे मामा हियाँ से। बक बे, ऊ कैसे रे? जब जब लइटिया जात है तब तब हमरे बप्पा बतावत है, कहत है काट दिहिन सारे। तो हमरे बप्पा के सार हमार मामा नाई भए? तू दहिजरू के पुतऊ बहुत बड़ा वैज्ञानिक होई गए हौ। कलुआ, चल चली चौराहे पहिया, हमार चप्पल टूट गए है, लई आई। आई भागो सुखे काका, चप्पल लिए चौराहे पे जाबो? चप्पल पावे वाला करम करो, यहीं तुहे चप्पल है चप्पल मिली। अरे वस चप्पल नाई चाही, पहिरे वाला चाही यार। अच्छा, अच्छा। अबहीं वही दिना मारा जाए से बचव है। के, कलुआ? हाँ हो बनवारी भैया। ऊ कैसे, का भवा रहा? गए रहा गुप्ता जी के किरनवा के दुकनिया पे, कहिस, "गुप्ता जी, एक ठो पेप्सी के बाटल खोलते हो।" तो गुप्ता जी खोल दिहिन। फिर कहिस कि एक ठो कोका कोला के बॉटल खोलो, उहो गुप्ता खोल दिहिन। फिर कहिस कि एक ठो स्प्राइट के बोतल खोलो, गुप्ता उहो खोल दिहिन। फिर कहिस कि एक ठो लिम्का के बोतल खोलो, गुप्ता उहो खोल दिहिन। फिर कहिस कि माउंटेन ड्यू के बोतल खोलो। तब गुप्ता गुस्साने कहिन, "अरे यार, केतना ठंडा तै पीबे?" तो ई कहत है कि जब बटलिया खुलत है, ठस ठस के अवजिया आवत है, इहै हम्मे बहुत पसंद है, इहै सुने खरती तुहसे खोलायन है। अच्छा। अरे तो गुप्तवा एन्हे जवन मेर सोटा लइके दौड़ाइस ना, अगर पकड़ पाए होत तो मारत इनके हड्डी पसली टूट जात। ई दहिजरा क पूत इहै कुल करत है दिन भर। सबेरे जब स्कूल जाए के हुई तब एकर मूड़ पिराए लागी, बाकी दिन भर यहर वहर छुछु छुछु करी। तो हमार गलती थोड़ी ना है मम्मी, उ तो मुड़वा के गलती है ना कि सबेरवे कान काहे सार पिरात है। हम तो कहत रहेन कि सभे इकट्ठा भय हौ और पानी वानी बरसत नाई है, गर्मियो बड़ी जोर के है और सब बैठा हौ, लावो खेला जाए अंताक्षरी। अरे सही में भौजी, हमहू इहे कहही जात रहन। तू सरऊ खाली है पालिसी मारो, और तू जीवन में कुछ कइ नाई पइबो। शुरू कर कलुआ। हाँ, हाँ, बिल्कुल ललका काकी, शुरू करो अंताक्षरी लेकर हरि का नाम, समय बिताने के लिए करना है कुछ काम। माँ से कहो अब, माँ से। मैंने दिल का हुक्म सुन लिया। सदके बलम तू ले ले कसम, मैंने तुझको सनम चुन लिया। या से कहे क है, ये रेशमी जुल्फें, ये शरबती आँखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, हाँ, इन्हें देख कर जी रहे हैं सभी। भा से कहो, भा से। भंवरे ने खिलाया फूल, फूल को ले गया राजकुंवर। भंवरे तू कहना न भूल, भूल तुझे लग जाए मेरी उमर। भंवरे ने खिलाया फूल, फूल को ले गया राजकुंवर। रा से हम कहित है हम, रतिया कहाँ बिता। चुप, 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 दहिजरा क पुतवा, भोजपुरी नाई। तब रा से हम गाइत है। राह में उनसे मुलाकात हो गई, जिससे डरते थे वही बात हो गई। एकदम झंडू बाम गाना गायो बनवारी भइया, वसे बढ़िया तो कलुआ क भोजपुरिया ही रहा। तैं तो चुप्पै रहे सारे, नाई तोका अब्बे लतवन जुतवन, लतवन जुतवन लागब काड़े यहीं। एक हाथ भरे क हयो नाई, और बात बड़ी बड़ी करत हो। आओ दम होए तो लड़िन लियो। तोहरे दूनो जन के पता नाई कान का देउरान जेठान घत बाज रहत है। सही कहत ही जिज्जी, एतना बढ़िया अंताक्षरी हुअत रहा, हाँ, दूनो जने मार करइ लागे। हम तो कहित है दूनो जने एक एक हाथ अजमाइ लियो, अंताक्षरी तो बदियो मा होइ जाई। नाही हो, झगड़ा मार कउनो नीक चीज नाई होए। कहूँ के मर मराइ जाओ तो पता चले उहो एक ठो आफत होइ जाए। मने निरहू भइया, तू हम्मे हल्के में लियत हौ, ई देहिया अइसे ना देखो, स्टील बॉडी होए, स्टील बॉडी। यक्के हाथ के मारे तो मुँह भर माटी खाइ जइहैं। तोहार तो साले हम प्राण लइ लेबै, तू हम्मे ललकारत हौ, बनवारी का ललकारत हौ। ना बोलो, ना बोलो साले, तू खोपड़ी पे चढ़ा जात हौ। तोहार तो साले आज हम कामे खतम कइ देब, चाहे लागे 302 और चाहे लागे 307, अब हम्मे डर नाई है। अरे, अरे भइया, रहइ दियो, रहइ दियो यार, काव माछी मार के फांसी लेबो? मने निरहू भइया, हम तोहे माछी नजर आइत है? नाही साले, तू बहुत बड़ा तोप हौ। अरे माफी वाफी मांग लियो सुखे काका, नहीं मारिन ढरिहैं बड़के बप्पा, बड़े जोर गुस्सान है। अइसन है ना, सर कटा सकते हैं लेकिन सर झुका सकते नहीं, ये मान सम्मान की बात है। ई कवन मान सम्मान हुआ सुखे काका? चार छह दस फैट पावे के बादो मान सम्मान के बात है। बिना सौ जूता के मार खाए सारे का इज्जतिये नहीं जात है। भैया बाबू बहिनी लोग, इस वीडियो का उद्देश्य सिर्फ आप लोगों का मनोरंजन है। वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताएं। और एक बार फिर हाजिर हैं हम लोग आप सबके कमेंट लेके। इस्लामुद्दीन भैया कमेंट किए हैं, इनके लगातार कमेंट आवत है। फन्नी कार्टून की तरफ से कमेंट आया है, गुप्ता जी के कमेंट आया है, उज्जवल कुमार के कमेंट आया है, कादिर शेख जी के कमेंट आया है, अनंत राम जायसवाल जी के कमेंट आया है, डीजे सूरज किंग नौसंदा के कमेंट आया है, सद्दाम शेख जी के कमेंट आया है, गुलाब अवस्थी जी के कमेंट आया है, शिव कैलाश जी के कमेंट आया है, रिंकू मौर्या जी के कमेंट आया है, विमलेश पटेल जी के कमेंट आया है, रूहुल्ला अहमद जी के कमेंट आया है, बरन वर्मा जी के कमेंट आया है, महक मौर्या जी के कमेंट आया है, श्याम सुंदर विश्वकर्मा जी के कमेंट आया है, आकाश गुप्ता जी के कमेंट आया है, जगदीश पटेल जी के कमेंट आया है, तारकनाथ गुप्ता जी के कमेंट आया है, प्रांशु वर्मा जी के कमेंट आया है, ममता तिवारी जी के कमेंट आया है, पीताम्बर सूरत से कमेंट आया है, सुरेश यादव जी के कमेंट आया है, विवेक पाठक जी के कमेंट आया है, औरंगजेब खान के कमेंट आया है, प्यासी प्यासी जी के कमेंट आया है, ब्रजेश प्रजापति जी के कमेंट आया है, खुशी मखौड़ा से कमेंट आया है, डॉक्टर भाईलाल काली नगरी भदोही से कमेंट आया है, विशाल पांडे जी के कमेंट आया है, सोनू तिवारी खैरा से कमेंट आया है, राजेंद्र यादव जी के कमेंट आया है, मोहम्मद रईस जी के कमेंट आया है, शिव कैलाश जी के कमेंट आया है, कोमल प्रजापति जी के कमेंट आया है, फरहत खान जी के कमेंट आया है, राम तौल जी के कमेंट आया है, एकता कुमारी जी के कमेंट आया है, मोनू श्रीवास्तव जी के कमेंट आया है। कमेंट करे के लिए आप सबका बहुत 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 धन्यवाद।